बा कि काउ बतउबे करी दहिजरा का पूते के ऊपर। अबहीं इतनी गर्मी होती बा, इतनी गर्मी होती बा, मुला ही निभौर काटा बहिनी गैस ना भरावत बा, वही चूल्हा पे, वही चूल्हा पे हमसे खाब बनवावत है रोज। दारू गांजा पिए खातिर इनके लगे पैसा होइ जात है, मुला गैस भरावे खातिर इनके लगे उड़ना पड़ जात है, उड़ना। ओए बूढ़ा टूढ़ा जौन है बहिनी, उनहू से कहत कहत मुँह खियाई गए कि बूढ़ा गैसवा भराई दा, मुला न भराई और न भराइए अब। बहिनी जान लगे से जो जल जात बा कि हम का बतउबे करी। सारा दिन बहिनी, सारा दिन बहिनी यही पसीना में हम भीज रही थे सारा दिन। और गन्हाई थे बहिनी जैसे मछरी। उंगला तो मनई उल्टी होइ जाए बहिनी, उल्टी, आँती पोती उल्टी जाए मनई के। हाँ, जवन मेर हम गन्हाई थे यही पसीना से। तो हमरे बूढ़ा टूढ़ा के आँख फूट गए बाटे, और नंदी गाड़ू के आँख फूट गए बाटे कि मोटकी हमार कैसे कैसे चूल्हा पे खाब पानी बनावती बा, लावा गैसवा भराई दे। इनी अनर्गल काम करत जइहे माई पूत मिल के, अनर्गल जौने के बहिनी कौनो जरूरत नाई ना। और जौन काम के चीज रहे बहिनी, उ हमरे घरे ना हुए। अब बहिनी का करबे करी जब गैस फैस नाई ना तो। हाँ, चूल्हा पे केतना हम मरी मरी बनाई। बहिनी हो, हम खिचड़ी बनाई के भदेला धई रहे है। अइहे ओनहु नदी गाड़ू पेली लइहे और बूढ़ो टूढ़ो आपन ठूस लइहे। बहिनी, हम चलते बहिनी है बासी काल का खाबा रखे रहे। चली देखी सुन के खराब ना हुए बहिनी, ये खाई ले और जाई खेते। हाँ बहिनी, धनवा लगावे जाए के बा, वो झुके आफत ही फैबा हमरे। बहिनी, सूंघत तो है बहिनी, खराब तो नाय लागत बा, महकत वहकत तो नाय ने। हाँ बहिनी, संझा के इतना खाब बच गया रहा, हम धई दिए रहने हैं ढाक तोपी के। हाँ बहिनी, अनाय तो खिचड़ी फुलिया बहिनी हमसे खवात वात नाय। आधी आधी रतिया के भट्ठा पर से आवेला, पीट के केवाड़ी हमरा के जगावेला, पीट के केवाड़ी हमरा के जगावेला। मारे खातिर लेके दौड़े बसवा के फाठा, मारे खातिर लेके दौड़े बसवा के फाठा। पिया राउर पी के रोजे करे ले तमाशा, मारे खातिर लेके दौड़े बसवा के फाठा। पिया राउर पी के रोजे करे ले तमाशा। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ बैठी हऊ? हम तुमका कब से पूरा दुआर, मोहार, घर, ओसार कुल हेरी डारेन। अरे ललकी, तै अबे खेतवा नाई गए, हम तो कही तुमने चला गए होबे। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया खबर लेके आ है, बहुत बढ़िया खबर जिज्जी। अरे सुन के बड़की जिज्जी, तहार कान खड़ा होइ जाए, खड़ा। हाँ, इतनी बढ़िया खबर लेके आ है, आओ सुनाओ, सुनाओ, कवन खबर होया? बहिनी लागत बा ललकी सही कौनो खबर लेके आए बाटे। हाँ, ताकत भड़कत। नहीं, पहले खबर अबर सुन ले, खा पियब तो बाद में होइ जाए, बाद में अपन खाई खुई लेब, हाँ नहीं तो। ए बड़की जिज्जी, बड़े जने कहाँ गए हैं? ए बहिनी, बड़े जने कहाँ हैं? खेते में। आज सबरही से उठ के 4 बजे से बेचारू गए हैं, ओका अपन जोतत हैं, हेंगावत हैं, पानी वानी भरा रहा काल सझइन से। हाँ, तो आज हमरे धनवा बैठे ना, तो वही खातिर गए हैं बहिनी खेतवा में। तू देखी हो बड़की जिज्जी कि बड़े जने खेते गए हैं? हमार देखत का बा बहिनी? हाँ, सुबह देखे न हरा लइके जात रहे, बैलवे बहिनी लइके जात रहे, जुआठा उआठा कुल, तो खेतवन का गहई है। का करी बहिनी, कैसे बड़की जिज्जी से बताई कि बड़े जने पुरबहिया खेते में धान लगावे गा हैं, हम अपनी आँखी से देख के आवत हई। अब बस सुनते ले में तो छनछा काल होइ जइहैं। मुला बतावे तो पड़बे करे, हाँ, बड़े जने के आदत बहुत खराब होइ जाती बाटे। हाँ, वो हरियन कहा था ललकी, अरे हरियन मुँह कह के बताओ, जौन बतावे आए रहे। नहीं बड़की जिज्जी, ऐसन कौनो बात ना, ना हरियन कुछ ना कहा था। ई कहा था बड़की जिज्जी कि चल तू तने खेतवा कोरिया घूमी आई। खेतवा कोरिया? अब बहिनी खाई ले दुई कवर तब तो चली। अब बहिनी सुबेरे से वही जात जान ला कि हम चाह पानी कुछ नाई करे हई। अब एक चूल्हा में से निकल के अउतिन हई। और ये हम कहन लावा एक कौर खाई ले, वही लागे तब खेत में जाई, तंची लोट पोटी ले आई। ए बड़की जिज्जी, लोटू पोटू बाद मा, अबहीं अगर खेते ना चली चलबू, तब लोटे पोटे लायक ना रह जाबू तू। आय, ई का कहत है ललकी? ऐसन कौन बात बा? अरे बड़की जिज्जी, हम सुनेन है कि बड़े जने पुरबहिया खेते में धान लगावत हैं। का कहत है ललकी? अब बहिनी वही तो कहे कि हम जात है खेते में, आज ओका हेंगावे ओंगावे के बाद सजवा की धनवा बैठे। और पुरबहिया भतारी काटी के साथे चला गए वे। बहिनी खाब पानी जाए बेड़े का। चल, चल ललकी, देखी तो उनका इतनी बड़ी हिम्मत भई है नगाड़ू के, वो जाए के उनके भतार काटो के खेते में धान लगावत हैं, वना कहे रुकी जा। अरे वो चला उनका भतार काटो का आज हम ना घेर्राई घेर्राई खेते भरे उनका लीद निकाल ले है ना, तमहू मोटका ना है। बड़की जिज्जी भले हंसी हंसी और हाथ पे हाथ धई के, बड़की जिज्जी कान्हे पे हाथ धई दे और ऐसे मुस्की मार मार बतुआत रही। बड़े जने से। अब बड़े जने बहुत हँसी हँस बड़की जिज्जी बतुआत रहे हैं। तुरंते हम कहेन चली बड़की जिज्जी के बलाए के लइके आई। अब केहू के बात पे तुमका यकीन होत नाहीं, तो हम कहेन चला, जब बड़की जिज्जी अपने आँखी देखिहैं, तब तो विश्वास करिहैं। ललकी, चल भतार काटी का आज बताई थे, चला ना का उछिन्ना गाड़ी तो आज हम गाड़ी में दिया वही खेते में। हाँ, आवा चला बड़की जिज्जी। आवा, एतना बड़ा धोखा हमरे साथे, एतना बड़ा विश्वासघात करत है निभौर काटा नत्ती गाड़ा। ललकी, हाली हाली चल। अरे, अरे बनवारी जी, तू निकल जाते हो खेतवा में से, नाहीं तो अब्बे तो कहूँ मोटकी हथिया तोहार जान पाई जाए, तो इज्जत उतार ले इज्जतिया। अरे, तुम तो फालतुआ में डेराए रही हो। का मोटकी का फुर्सतिये नहीं ना एक मिनट का है, तो का हुआ आए खेते बाड़ी। अरे, तुम डेराओ ना तंचो। मोटकी वटकी का हम डेराई तोराई थोड़ो। ए, एक दाँव अगर हम डाँट दिए करे रे, तो ओकर सेट्टी पेट्टी सब गुम होइ जात है। मुला हमका लागत है कि जौन बाटे बड़की जिज्जी, जौन बाटे बहुते डहपट्ट मेहरारू हई, तो आपका तो बहुते मारत खूनत होइहैं। ए, एकै फिकर तुम नाही करो। ओ चला, तंचा हमहू तुहू बैठिन जाए, हाँ, थोड़ा आराम सराम कीन जाए। सुबेरे से ही जौन बाटे एतना जरई उखाड़ जात हो बाटे, तो थक गए होबू ना। आओ चला बैठ के आराम कइ लिया जाए, थोड़ा चाह पानी कइ लिया जाए। कलुआ के भेजे है समोसा वमोसा लावे खातिर। सही कहत है बनवारी जी, आप केतना फिकर हमार यह दुनिया में केहू करे वाला नाई है बनवारी जी। चलो थोड़ा बैठ लेवा जाए। नहीं बनवारी जी, हमार खेतवा भरा बाटे, तो अगर जरैया ना उखड़े तो लागे कैसे? यह लिए जरैया उखाड़ब बहुते जरूरी बा। आप बैठ जाओ, आए, हम उखाड़त हई तब तक। ऐसन कैसन हो सकत है? तुम जरई उखड़बो, हम बैठ के आराम करब? ऐसन तो नाई हो सकत भाई। जब तुम नहीं बैठी हो, तो हमहू नहीं बैठबे। इहे सब सहुरवा तो आपका हमका बहुते, बहुते नीक लागत है बनवारी जी। आप काहे इधरिए ना आई गए बनवारी जी? अंची दूरिए रहे, ना तो के देख ले तो बिगड़ा होइ जाए तोहरे जियरा का। अरे, तुम एतना काहे डेरात हो? हाँ? जब हम नहीं डेराइत, तो तुमका डेराए के कौनो जरूरतिये नहीं ना। अरे, हम डेराइत नहीं बनवारी जी केहू से। ता सोचित है कि तोहरे जियरा का जौने कचरवा न होए पावे, यही से डर लागत है। देखा, हमका भेज दिहे बजारे यही घामे में है, हमार मुँह करिया होइ गए। एक तो वैसे हम करिया कब्बर है, दूसरे और ये भूज डारत हैं हमका। अब बड़की अम्मा जो जान पावे तो इनका इज्जत उतार लिए। हाँ, नहीं तो, और 10 रुपया नहीं दिहे हमका। उ का है ना डार्लिंग, कि वतनी दूरिया से तहार मुँहा हमका ठीक से देखात नहीं रहा। अब पास में होइ गए ना, तब अच्छे से तुमका हम निहार पावत हई। यही लिए हम सोचन यह मुनिया आई जाई तोहरे थोड़ा करीब। तुम तो जौन बात करत हो बनवारी जी, हमरे शर्म लाग जात है। अब की सावन में हो, अब की सावन में झुलनी गढ़ाई देब, तोहका न जाई देब हो, हो रानी सावन में, हो गोरी सावन में झुलुआ झुलाई देब, कतहूँ ना जाई देब हो। एतना प्रेम करत है बनवारी जी हमसे, हमरी ताई झुलनी गढ़उबो। अब और का, तोहरी ताई कहा तो हम चाँद तारो तोड़ी लाई, ई तो झुलनी है। हाँ, केतनी औकात बइया के। बस एक बार, एक बार तुम अपने मुँह से कहि के तो देखो, बनवारी तोहरी ताई काव काव ना कहि सकते, तोहका नहीं मालूम होए अबहीं। बड़का बप्पा, जवन कहे रहा तवन तो ला हई, मुला न समोसा मिला और न ठंडा, इहे ब्रेड पकौड़ा और इहे जलेबी मिली बाटे। इहो सारे आइ के बीच में भीड़ पर, हम तो भुलाइन गए रहन है। ठीक बा, ठीक बा, रख दे वहीं किनारे, अब आवत हई, बैठ तब तक। समोसवा तो नाई मिला डार्लिंग, ब्रेड पकौड़ा से काम चली जाए का? ए बनवारी जी, आप प्यार से खियाई दिए तो हम माहुर खाई लेई, और तो ब्रेड पकौड़ा है। हाँ, हाँ, भतार काटो, काहे ना तू खाई लेबू माहुर? माहुर तोहका तो हम खवाई देब, रुका तू, रुका तोहका हम माहुर खवाई थे। आज हम बड़की जिज्जी और बड़काऊ के बीच में महाभारत न कराई दिहन तो हमारा नाम ललका ना। आज तो एकदम फुल मजा आए, फुल मजा। देखा था बड़की जिज्जी, बड़काऊ का करतूत, अब दूसरा केउ कहत तो तुमहू का विश्वास नहीं होता। अब अपनी आँखी से देखो तुम, काव करत हैं बड़कऊ? ओ, देखा तनी मीठी मीठी मुस्की तुम मारा तानी, टुक टुक काहे ऐसे निहारा तानी। हो गोरी, सचहूँ तू जन्नत के हूर लागलू गोरी, सचहूँ तू जन्नत के हूर लागलू, सोना चानी नाही हीरा कोहिनूर लागेलू, सोना चानी नाही हीरा कोहिनूर लागेलू। हाँ, रुका निभौर काटू, हम तो तुमका कटही कुकुर लागित है। अवे कोहिनूर लागत है, कोहिनूर। रुका नद्दी गाड़ू, तुमका बताइत है हम अब्बे। हे नद्दी गाड़ू, दहिजरू के पुतऊ, तुमका भगवती माई लूट के लइके चली जाए, निभौर काटू, टिबियाऊ, कड़ियाऊ। अरे बनवारी जी, देख ला मोटकी आई गए। यही के डर हमका लागत ही रही। तै चुप रहा, अब्बे रुक, मोटकी का हम समझाइत है। अरे, अरे मोटकी, तै कब आई गए? तब्बे आइन है दहिजरू का पूत, जब तू तारीफ के पुल बांधत रहे उनके भतार काटो के, चुरका हो के। आज तोहरे दोनों जने के ना हम भद्दरा उतार दिहन, ना हम यही जड़ई खेत में खोद के गाड़ दिहन तोहरे सबका, तो हमारा नाम मोटका नाई। रुकी जा, रुकी जा तोहरे सब ही। अरे भैया, हम भाग लेई ना, बड़की अम्मा के सामने परब तो हमारा भद्दरा उतर जाए। अरे, अरे बड़की अम्मा, तू आई गयो? हाँ, करे खाऊ, हम आई गए। जौन तू नौकर बना है इनके दोनों जने के, रुकी जा, तोहरा अब्बे बताई थे। बड़की अम्मा, हम कुछ नहीं करें, बड़की अम्मा, हमका जाई द्या। तू नद्दी गाड़ू, हमसे कहा हम जात हई खेते, मोटका खा पानी बना के तैयार करा, और हियाँ आई के इनके नानी के साथे तू नैन मटक्का करत हया, आय? हमरे सेंधुर और टुकुली बुंदी ताई तोहरे एक्को चवन्नी नाय रहत, भिखारी बन जात है। और इनका भतार काटो खातिर झुलनी गढ़ावत है। चार तारा तोड़ के लउबा तू, रुका यार, तुका चार तारा हम तोहिन का दिखाई देइत है। अरे मोटकी, हमार बतिया तो सुन मोटकी, रुक तो। कुछ ना सुनब, कुछ ना सुनब, निभौर काटू, बंदे किया रे आपन थोबड़ा, ना तो जीभ खींच लेब हाथ डाल के तहार। हम तुमका ना तलाक दइ देहन, तो कुछ भयन नाय। रुक जा तू। निभौर काटू नहीं के, और लेबा तू, हैं? और झुलनी गढ़उबा उनका भतार काटो का तू। कब हम ऊ मरान मारा कि 6 महीना तक मुतबा तू। हाँ, रुका तो तू। अरे छोड़ दे मोटकी, छोड़ दे। अरे उनके बेचारे को कौनो गलती नहीं ना, ए मोटकी छोड़ दे। रुक जा, रुक जा, भतार काटे, उनके बाद तोहरे नंबर आ, तू डरा ना, रुक जा तंची। बड़की जिज्जी कौन से पहले निपटे तो दे। तहर मांस नोच के हम चील कौआ कुकुरे के ना खवाई दिहन, और तोहरे हड्डी के चूरा बनाई के हम ना फाँकी लिहन, तो हमहू मोटका जिज्जी नाई। रुक जा तू, करियऊ। ए मोटकी, छोड़ दे, छोड़ दे मोटकी। अरे हम कुछ नाई करेन मोटकी, हम देखेन पुरबैया अकेला खेतवा में रही तो हम कहेन देखी कौनो ओका वक्त जरूरत हुए तो, कौनो काम बूत हुए तो हम तंची सुन लेई। अरे मोटकी छोड़ दे, वैसे गलती न करब। निभौर काटू, वनही भतार काटो तुमका अकेले देखा थी पूरी दुनिया में। जहाँ तू जाबा, वह तुमका अकेले मिली है, और तो दुनिया में मेहरारू अकेले ना है ना। आज रुका, आज तहार भद्दरा हम करियरे उतारी थे। और दे बड़की जिज्जी, और दे इनका, इनका आदत, ई कुकुरे वाली छूटत नाई ना बड़की जिज्जी, हिकना होई गए हैं, हिकना ये, बड़े जने। इनका लाज शरम कुछ देही में रह नाई गए बा बड़की जिज्जी। और तुमका, तुमका तो तंचा भई नाई दे रहते बड़की जिज्जी। कौन डरकायो के हरा बड़की जिज्जी? अब बड़े जने तोरे हाथ से निकल जात हैं, अब देख ला।